अगर तोसे हमार बियाह ना होए ना, त हम मर जाबइ। देखा, तू मरा उरा जिन, हम तोहका भगाई ले चलब। हम्मे न जेतना जल्दी होइ सके भगाए ले चला, हम्मे तोहरे बिनु अच्छा नाहीं लगत, हम तोहरे साथे रहे चाहित है। बिट्टी अब बियाह कराए लायक होइ गई हैं, उनका जेतना जल्दी होइ सके लड़के हेर के बियाह कइ दे। काहे अइसन कहत बाटो तू? अबे तू 10वीं पढ़त बाटइ, अबे कहाँ बियाह लायक भय बाटइ? देखा, आजकल के जुग जमाना बहुत खराब चलत बा, जेतने जल्दी बियाह कराइ देबे ओतने ही अच्छे बे। देखा, अबे उ पढ़ाई कइ ले, ओकरे बाद जब ओकर उमर होए बियाह करे ले तब करावा जाए, अबहिन हम कराउब ना बियाह। देखा, कतौ न कतौ रोज सुनात रहत, केहू के बिटिया भाग गई, केहू के बहिन भाग गई। ई सब सुने में ना अच्छा नाहीं लागत, बड़ी बेइज्जती होत है। हमार बहिन ओहमे के नाहीं बाटे, हम अच्छी तरह जानत ही ओका, ठीक बा? उ भागे ओगे ना। तू समझत हा कि हमार बहिन गलत नाहीं है, लेकिन गाँव देश के देख के ना तब गलत कदम उठावत ही। तू ज्यादा परेशान जिन हो उनके बियाह के लेके, ठीक बा? हम्मे करे के बाटे, हम ओकर सोचब। हमरे रिश्तेदारी में एक ही लड़किया बाटे, बहुत अच्छा बा, जाके तू देख ले, उन्हीं से बियाह कराई दे अपने बहिन के। ठीक बाटे, जब इतना ही कहत बाटे हुआ, हम शाम में सोचब जाए खातिर। ठीक है, जल्दी ही सोचा। हाँ। हम्मे न तोहरे बिनु न नींद नाहीं आवत है, हम्मे भूख ऊख नाहीं लागत है, हम्मे कुछ अच्छा नाहीं लागत बा, हम्मे जल्दी से आवा लिया चला। हे बिट्टी, उठा। का हुआ है भौजी? तोहरे भैया तोहका खातिर ना एक ही लड़के देख के आई हैं, अब वही लड़के लाई तोहर बियाह होई। अरे बिट्टी, का भा, किस रोवत हो? भौजी, अबे हम बियाह ना करबै। बिट्टी, काहे ना बियाह करबू? तोहार उमर होइ गई बाटे बियाह करे ला। तोहार भैया लड़के देख ली ना, वही ला तोहार बियाह शादी होइ जाए, अपने घरे दुआरे रहो। भौजी, हम एक लड़के से ना प्यार करी थे, हम ओसे बियाह करबै। अगर हमार ओसे बियाह ना होए ना, हम मर जाबै। बिट्टी, अगर तोहरे भैया जाने पइहीं ना, तोहका जिंदा खन के तोप देइहीं। भैया जानिन न पइहीं, आधी रात में ना हम भागिन जाबै। ला बिट्टी, फोटो ये देख ली, लड़के से तोहार बियाह होए। हम फोटो वोटो ना देखब, हम जेसे प्यार करी थे, हम वही से बियाह करबै। बिट्टी, देख ला फोटो ये, ओसे निक लड़किया बाटे, तोहका पसंद आई जाए। भौजी, हम फोटो वोटो देखब ना, हमरे बहुत तेज गुस्सा आवत बा, से हट गया। ला बिट्टी, एक बार लड़कियों के फोटो ये देख ला, अगर ना पसंद आए लड़के के, नहियाई दो, शादी जिन किहू। भौजी, ये तो नहीं नहन जेसे हम प्यार करी थे, तोहका कैसे फोटो ये मिल गए? बिट्टी, जब तू वीडियो कॉलिंग के बात करत रहू ना, हम लड़कियों के देख ले रहे। भौजी, हम तो तोहका बताए नाहीं रहे हैं, कैसे मारे हमसे करबू भैया हवा? बिट्टी, जब हम देखत रहे ना, गए तोहरे भैया से बताए हैं, गए तोहरे भैया लड़के उड़के देखे हैं, भिया लड़के वाले यही दिन तारीख रखे हैं।